या गुड़िया, गुड़िया, का भई तुम्हरी दादा, का भई, काहे तू ऐसा सूति गयू दादा? अरे का भई, वाह, गोहार लागो गोहार, गुड़िया कान का या गिरी गई, गिर मुआ के भले। आग लागई जाए, ना का इन्हें बतायन कि हम इनका ही दुल्हा हुई, यहाँ तो हमें दिया का बेहोश होई गई, जैसे ही लागत रहा राक्षस हुई हम राक्षस। का भई हो, घर के मनइवे कहाँ चला गइन कुल? देखा ये हमार मेहरारू बेहोश होई गई गिर के, देखा ये दादा का होई गई, का इन्हें। गुड़िया, ए गुड़िया, गुड़िया हो, का भा गुड़िया, उठा हो। आग लागई जाए, का हम बताई, हमरे कुछ समझ है नाहीं आवत समझ। ए गुड़िया, हमें माफ कियो, तुमसे बिना पूछे तुमसे बियाह कइलियन, लेकिन का करिया के नजर वाला, पहली नजर वाला, पहली नजर वाला प्यार होई गए तुमसे। हे गुड़िया, गुड़िया हो, कहाँ है मोटका भौजी? मोटका भौजी, हाँ देखा गुड़िया बेहोश होई गई मोटका भौजी। अरे हमार दादा, दादा, अरे हमार दादा, हमरे बिटिया का होई गई दादा, का होई गई? जब से इनका घर में आए हैं, तब से यक न यक लाग रहत बाटे कष्ट हमन के ऊपर दादा। या भैया, भैया, हम मानित बाटे तोहार बियाह होई गए हमरे बिटिया से, लेकिन हमार बिटिया तुहे नहीं पसंद करती नहीं। यही के नाते भैया, यही के नाते यहाँ से चला जाओ, चला। देखो मम्मी जी, पापा जी, अब हमार तोहरे बिटिया से बियाह होई गा बाटे, हमरे में कवन खराबी बाटे? जानत बाटू, हमरे माई दादा नीक, हमरे भाई बहिन नीक, देखबू हमरे परिवार वाले नीक है ना, त खुश होई जाबू खुश। और हाँ, तोहरे बिटिया से हम मोहब्बत करीत है, मोहब्बत। तोहर बिटिया मानित है, हम नाई पहिले देखे रही, लेकिन हम पहिले तोहरे बिटिया के देख के पसंद किए हैं पहिले। अच्छा, ये हमार भैया, ऊ हम नाई जानी त कुछ, लेकिन हमार बिटिया सदमा में है, ये बहिन सदमा में। ये हमार बिटिया रानी, अरे का होई हो, डॉक्टर बुलाओ, डॉक्टर। अरे हमार बच्चा, का होई गई तू? रोवा ना या गुड़िया के अम्मा, रोवा ना, बस ऊ तनी भर बेहोश होई गई बाटी, बेहोश। बनवारी के जगहिया पे नहीं देख लिए ही के नाते। वैसे दामाद बाबू तू तब नीके बाटे हो, लेकिन तोहरे घर परिवार वाले ना, तोहरे घर परिवार का हम देखे न, ना तुहार हम जानित बाटे तू किया हुआ, कहाँ से हुआ हो। ए चाचा जी, चाची जी, तोहरे लोग जाई के हमरे घर परिवार वालेन के देख लिहो कल। आओ, जाओ, देख लिहो कल हमरे घर परिवार वालेन के ना, मसरफ बैठी तोहरे लोगन के, त अपने गुड़िया के हमरे संगरी पठाया। हाँ बच्चा, ठीक बाटे, तोहर बतिया तो ठीक है, लेकिन हमार बिटिया काहे बेहोश होई गई, काहे? जतना गलतिया बाटे, कुल वही बुढ़िया का बाटे, वही बुढ़िया का है। ये गुड़िया, तू अपने दादी के संगरी आए रही निहाल करे, कमाल कई दू हमार बिटिया, कमाल। अरे हमार दादा, तोहरे कारण केतना गंगा बहायन। ये गुड़िया का पापा, हेरा ता, हेरा ता तहार अम्मा काहीं घिर्रावत घिर्रावत झटा पकड़ के लाई। एतना दिन रही गई इनके घरे, लेकिन हमरे बिटिया संगरी काल से का होई गए? हम पठैया रहन जाए घर दुआर देख लिया, तो मैं बहिरव का करत रही, का आई का? ई का होई गए दादा, ई का होई गए? हे, गुड़िया का अम्मा, ई का होई गए चाची जी, गुड़िया का होई गए? ई पूछब का नाई भए? हमरा बिटिया के संगरी का नाई भए? बहुत कुछ होई गए दादा। ए, ई जवन कुल भय बाटे ना, ए बनवारी, कुल तोहरे वजह से भय बाटे, तोहरे कारण। आज दुल्हवा के दरिया तू होता तो हमार बिटिया ऐसे बेहोश नाई होती, बेहोश, जानिया। ये चाचा जी अम्मा, बड़े जने का गलतिया बाटे, बड़े जने कउनो गलती नाई बाटे, जतना गलती बाटे इनके अम्मा के बाटे, जवन तुम्हें कुछ कहे के बाटे, सुने के बाटे, कुछ हो, कुछ हो, कुल इनके अम्मा के जाए कहा, अम्मा के इनके। हाँ, हाँ, बतिया तो ठीक है बाटे, इनके लोगन का कउनो गलतिया नाई बाटे, सरासर गलतिया ई बुढ़िया के बाटे, हमन के ऐसन फसाइस, ऐसन फसाइस कि कबो जाल से बाहरे न निकर पाइबे। हाँ? गुड़िया, हे गुड़िया, उठ जा हो गुड़िया, का होई गई तुहे, उठ जा। भौजी आओ, हे बड़की भौजी, देखो तू उठावो, देखो काहे ना उठत हई गुड़िया दादा, देखो भौजी। गजब कई लीला होत बाटे बहिनी लोग, भैया लोग, गजब कई लीला हमरे घर मा। या बहिनी लोग, भैया लोग, गुड़िया के आज बेहोश होए के रहा आज। मना सदमा लग गा सदमा कि बड़े जनक जगहिया पे ई कौन मनई आई गई, कौन मनई। अब बहिनी जवन हुए के रहा तवन होई गा, हुनी के कह सकत बाटे। कहाँ बड़े जने हमार बूढ़ा, बूढ़ा मनई, आ कहाँ लड़िका अभिन जवान बाटे, तब वका देख के बेहोश होई गई। अब बुढ़वा पे पता नहीं कैसे इनका मन लग गई मन। का कहे रे ललकनी, का कहे हम बूढ़ा हयन? ये बहिनी लोग, भैया लोग, आप सब चैनल के सब्सक्राइब कर दियो, वीडियो के लाइक कर दियो, आ वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर करेओ। और हाँ, जे जे कमेंट किए है, आपन आपन नाव सुन लियो लास्ट वीडियो में। और नहीं तब का, या बड़े जना तू बूढ़ा ना है, या तब का जवान है, या जवान, तोहरे बराबर तोहर बेटवा होई नकचरान, अब तू जवान बनत बाटे। जा ये ललकनौ, ऐसे तू हमें कहबू ऐसे? ये बड़े जने, जौन सच्चाई बाटे हम उहे कहित बाटे, तोहरे माई घतन झूठ फूर मिला के नाई बोलित बाटे झूठ फूर। गुड़िया, ये गुड़िया, गुड़िया बहिनिया, का होई गए दादा, तुहे का होई गए? उठ जा गुड़िया, उठ जा, देखा तोहर माई दादा कितना परेशान इन तुहे खरती। ये भौजी, सबसे ज्यादा तो हम परेशान हैं हम। अब कुछ हुए, दुख हुए, सुख हुए, तो हम गुड़िया के संगरी रहब भौजी, संगरी रहब गुड़िया के। कह दिया ना उठ जाए, कह दिया। मने हम का सुनित बाटे, ई लड़िकवा सही में हमरे गुड़िया के बहुत मोहाए लाग बाटे का? हमें तो लागत है ना गुड़िया के अम्मा प्रेम करत बाटे, प्रेम गुड़िया से। चला नीक बाटे, अच्छा बाटे, बनवारी से लाख गुना नीक है। बस हमार गुड़िया, हमार गुड़िया इन्हें अपनाई लिए, हमरे अपनाई लिए, अपनाए दमाद बनाई लिए बे आपन। उठ जाओ गुड़िया, उठ जाओ, कितना परेशान करबू घरा भरे के, उठ जाओ। ऐसे नहीं उठी है, हमरा ख्याल पानी मारे के परी मुँह पे पानी। उठा के लेके चला खटिया पे सुतावे ना, अब पानी मारा वही मुँह में पानी, तब उठी है, नहीं जानत ना ऐसा पड़ी रही है। हाँ भैया, दखिनाही सही कहत बाटी, लेके चलो, लेके चला उठावा, और लेके चला सुतावा खटिया पे, पानी मारा, छींटा मारा, बेहोश होई गई, सदमा लग जाए, सदमा। का करे, सदमा लगबे करी, जो ऐन मौका पे दुल्हा चेंज होई जाए, चेंज। सपना सजाए रहे दूसरे के संगरी, अब बियाह होई जाए दूसरे के संगरी, तत्ता पड़ गए लहले पे देहला। ये बहिनी लोग, भैया लोग, तो नाव वाला वीडियो आज आइगा बाटे, आए आप सबके खरती। आपन आपन नाव ध्यान से सुने बहिनी लोग, भैया लोग, मटका पतवार रानी बोले जात बाटी। अरुण भारती जी, आपके शुक्रिया। सोनल सिंह जी, आपके भी शुक्रिया। शिव जी विश्वकर्मा, आपके भी शुक्रिया। मोहम्मद इरफान जी, आपके भी शुक्रिया। आप चारों के शुक्रिया, शुक्रिया। निदा बानो जी, आपके शुक्रिया। रणबीर सिंह जी, आपके धन्यवाद। मोहम्मद आलम जी, आपके भी शुक्रिया। सोनी कुमारी जी, आपके धन्यवाद। आप सब लोगन के धन्यवाद, धन्यवाद। हर्षद मिश्रा जी, आपके भी शुक्रिया। प्रकाश सोनकर जी, आपके भी शुक्रिया। सुशील श्रीवास्तव जी, आपके धन्यवाद। नेहा राजपूत जी, आपके शुक्रिया। आप सब लोगन के तहे दिल से शुक्रिया बहिनी भैया बाबू लोग। साधना श्रीवास्तव जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। मीनू सिंह जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। अरुण कुमार जी, आपके धन्यवाद। अभय चौबे जी, आपके भी धन्यवाद। आप चारों के शुक्रिया, शुक्रिया, बहुत बहुत शुक्रिया। खुशनुमा खान जी, आपके शुक्रिया। अभिषेक कुमार जी, आपके भी शुक्रिया। किरण गुप्ता जी, आपके धन्यवाद। आरजू खान जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया। अनु जी, आपके शुक्रिया। अंजलि शर्मा जी, आपके भी शुक्रिया। नेहा साहू जी, आपके धन्यवाद। शिव कुमार सिंह जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया, शुक्रिया। कादिर शेख जी, आपके शुक्रिया। देवेंद्र कुमार जी, आपके धन्यवाद। सविता तिवारी जी, आपके शुक्रिया। आकाश मौर्य जी, आपके भी धन्यवाद। आप सब लोगन के धन्यवाद। सुलोचना जी, आपके शुक्रिया। अंकित मौर्य जी, आपके शुक्रिया। नेहा कुमार जी, आपके धन्यवाद। चंद्र प्रकाश जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप सब लोगन के तहे दिल से शुक्रिया and thank you so much। Supriya जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। मिथिलेश शुक्ला जी, आपके धन्यवाद। प्रतिभा जी, आपके शुक्रिया। राम कुमार जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया। सदाफल सहानी जी, आपके धन्यवाद। ममता चौहान जी, आपके शुक्रिया। गुलबहार बेगम जी, आपके भी शुक्रिया। सोनी जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप चारों के शुक्रिया, शुक्रिया। मोटीन अंसारी जी, आपके शुक्रिया। राज गुप्ता जी, आपके धन्यवाद। सुनीता यादव जी, आपके भी शुक्रिया। आर के यादव जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया। बहिनी लोग, भैया लोग, आप सबके हमरे पूरी परिवार के तरफ से बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया। तो हाँ बहिनी लोग, भैया लोग, कमेंट वाला नाम बस इतने रहा, जवन की वीडियो में हमरे सब जनी बोल दिए बाटेन। आप सबसे भी यही कहबे कि हमरे सोना कॉमेडी टीवी के सब्सक्राइब कर लिया जावा जाए, वीडियो के लाइक कर दिया जावा जाए और वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से के भी ना